पिक्चरवा कहाँ बा है, हैं? बौकालिया ये। ए मंगरू, अब का करबे, गरमी लागत बे, ना हक ब्या। देखा भाग ना है, ससुर चली चाय पानी जुगाड़ लगाई। का हो? हाँ। अच्छा, ये बताओ, दोनों चला गए। अरे जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। और भले हाँ? ठीक है। हाँ, ठीक है। कैसे यार, यहाँ बैठा भैया? बैठा बाढ़ है। अरे बाढ़ है यार, कहा कही। हाँ। गर्मी बहुत है हो। सही में? हाँ, बहुत बेतुका है। और जानते हैं, बिजली उजली खाल बहुत खराब है भैया। अरे, एक काम करते, का ले आ। ऐसा कि का पहले रही ना, हाँ। ठंडा रहा है। एक काम करा, सुना। हाँ। एक आध दून जने पकड़ा तो एक बारी हरी हरी। तू पकड़ा हो। पकड़े। हाँ, आ थोड़ के हुका तो। कैसे? बेनवा हुकबा हमरे। ऐसे? अरे यार, रुक जा। अरे, हाँ। मुँहा नहीं मारे कहीं अच्छा, भाई। हाँ, ए भाई, हाँ। नहीं, नहीं, बस कर। बैठा, बैठा, बैठा भाई, रुक जा। अरे, कहा था ये? भाई, बहुत हाल यहाँ खराब गर्मी से यार। अच्छा। और हमरे बड़ा बड़ा निकरिया है। का हो? अरे दाना मोर भाई। इतना बड़ा बड़ा दाना निकरा है? हाँ, गर्मी की वजह से हो। कहाँ निकरा है? कहाँ, कहाँ बताई, बताओ, लाग नहीं, तू समझा कर। गाना निकरा है इनके, गाना? गाना नहीं, ये का कम सुनात है यार। यार, सारे दाना बे, दाना। दाना, पाका। हाँ, साबूदाना। हाँ, भैया हो, सॉरी, बात छोड़े, क्या तो बना फिर। का हो? साबूदाना। और चीनी दाना। अच्छा, अच्छा। कहा था यार, हाँ। अरे बच्चों, गर्मा बहुत है। हाँ। निकलते जो ना पंखा यार, थोड़ी हवा ले ली, फिर जाई घर यार। यार, जानता है, गरीब आदमी है, कहाँ पंखा बा? बिजली नहीं, नहीं है, पंखा कहाँ रहे? वाह, लुक, वाह, वाह, वाह। अरे, सुनी ना रे, एसी है तोरे? हमरे? हाँ, इन्वर्टर उन्वर्टर सब लागत है। नहीं, कुछ ना, कुछ ना, ना। हमारा घर बहुत दूर आया रहते, हम आज ना हो। अपने घर ना आया है? अपने घर नहीं जाते, हम कहने में जा, हमरे घर जानता, कोनो टेंशन ना है ना। हाँ। आपन तो यार बना माहौल है हो। सब चना, है हो। चना? बना यार। फिर चना अच्छा, बोली। चना। कहाँ सर, पागल का ही? नहीं, पागल ना, ना, कम सुनात है। अच्छा, कम सुनात है। हाँ। हाँ, हाँ। कहाँ? एक मशीन लगवाए के पड़े। मशीन? जेसीबी। जीबीसी? जीबीसी ना, जेसीबी। जेसीबी। एकरे कनवा माटी के खुदाई निकलवाए के पड़े। अरे यार, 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 ये सारी बात छोड़ा यार, कहा था ये, हाँ। छोड़ा, बतावा। हाँ। सही में यार, पंखा निकाल देता थोड़ा तू। अरे भैया, नाहिन पंखो हमरे हो। तो यार, तोरे खियाँ आवे लाग नहीं ना। नहीं, काहे ना है ना? आज जमाना में जेकरे भैया पंखा कूलर नहीं ना, ओकरे खियाँ हम जाबे नहीं कहीं तो। तोरे है? ए, देख हमरे। हाँ, अरे बैठे, बैठे, बैठे। है हमरे यार। काव, काव है? बात ना क्या, हमरे बहुत कुछ है। अरे बैठ बा, काहे उठ जाता बार बार? अरे तो कुछ करैया है का? नहीं। अरे पदैया, पदैया। पदैया है? हाँ। हे भाई, पादा ना। अबहीं दू जने हग के कहाँ है? अबहीं फेंकवाई नहीं से। किस ऊंचाई से भाई? अरे यार, हगे के मतलब पाद मारे रहे। अरे बात छोड़ो, काटन चलता यार। अरे बैठ बा। तोरे के अरे बैठा ही बता दे का का है तोरे। तोरे के लगे का बैठी यार? बता तोरे दे ना का। पंखा, बिजली कुछ ना, गरमत झउआ भाई, हम जो है तोरे यार। का? अरे बतौबा का बा तोरे? हमरे? हाँ। कहा के ना चाहिए, अपन बना माहौल है। अरे यार, अगवा बतौबा, एक तो चार दही बताया। अरे बना माहौल। अरे बैठ बा। अरे यार, हमें घर का ना कब? नहीं, हम तो ना गए। एसी, फ्रिज, कूलर, हीरो और कीचड़। हीरो का बा है? अरे यार, जैसे पनिया नहीं करा था फिल्टर होई के। RO. RO, RO. Picture वाला हीरो? हीरो ना बे, RO. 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 हाँ, आरओ। और कीचड़ लागा है, बहुत तगड़ा लगवा है कीचड़, इतना बड़ा है कीचड़। कौन कीचड़? क्या मारत है यार? कीचड़ कौन? अरे जैसे गरम गरम पनिया नहीं करत है। गीजर। गीजर? हाँ। करिए, ते इतना चीज लगवाया, तुहे पता ना घर में काव काव लागा है। एक काम करते हैं, वो कूलरवा दे देते हैं। हे बैठबा, बैठा। बैठा नहीं ना यार। अरे बैठा यार। आज जमाना में केका का पता है, पैसा रहा, सब कुछ व्यवस्था रहा, चाहे एक्को ना पढ़े रहा लिखे रहा। आज वही बैलू है, जेकरे चाहे आवे चाहे ना जावे, रुपया रहा, बस सब काम फिट रहा, वही सब बैलू है, इनके चूतिया बनाए। जानता है? हाँ। सोचत है कूलरवा ठेकवा ली जैसे। ठेकवा ले तो मजा आ गया। थोड़ के हवा लेन जात मजा, हाँ। ठंडी ठंडी। अच्छा, ऐसा है? का कहा तही सुना मार। कूलरवा दे देते हुए। हम भैया तने पे ऐसा ही कहता ही, हम जाता ही अरे, 2-4 रुपया भाड़ा ले ले, हाँ। अरे, ये सुना। अरे, रुका। अरे, हम मर जाब गर्मी मारा यार, हम कहता ही सुना। अरे, मरे ना देब। सारी बात छोड़ा, सुना, हम बताओ हाँ। तही। बताओ। आज बाद जब तोरे सबके खियाम तब अउबे। जब हमरे बराबरी के हो जाबा तब। तोरे बराबर देखा, हम का कहते ही, भाई भाई के मदद करे के चाहिए ना मदद करे के चाहिए? करे के चाहिए। करे के चाहिए ना? तो अगर तू हमका थोड़ के मदद कर देबे तो हमहू तोरे बराबर होइ जाब, हमरो एसी कूलर होइ जाए। कूलरवा दे देबे, खाली एसिया ना दिया। भाई के मदद करे के चाहिए, लेकिन पड़ोसी मदद कबो नहीं करे के चाहिए। नीचे नीचे काटा थे ऐसे, ऐसे। ना, हम नीचे नीचे ना काटब। हाँ तो। हम तो सीधा ऐसा होश मारे, हाँ, एक तो नितरिया कूलर पंखा नहीं है। अरे मतलब बतावत ही। बतावत तुमका है। ना, तू तो हमार बड़को भैवा है। अच्छा, बैठी? हाँ, बैठा। कहा अच्छा, तई भाई है। अरे रुका, अरे रुका, रुका। अरे बतउबा। तोरे के का, का बतउबा? अरे यार, हमरे किया? हाँ। कहा के नहीं चाहिए, जानता है? हाँ, हाँ। बताओ। एसी। लेकिन बैठा, बैठा, बैठा। एसी। हाँ। फ्रिज। हाँ। कूलर। हाँ। हीरो, कीचड़, सब लाग है। अब तोहरे खिया तब, अब जब तक तोहरे सबके खिया ना होबे, जब तक तोहरे ना हो जाए। का कहे? अब चल तई भाई है। एक काम बहिरा का जाता ही गरमाता बहुत है, जब तोहरे होए वहिला के ऊपर है, तोहरे से जिंदगी में ना उबे, जब तक व्यवस्था ना हो यार, आजा यार। अरे उबा, अरे ना, आजा, जा, उबा। का हो? हाँ। ई सही सही कहत है कि झूठे बोलत है? अरे सर, फेंकत ए, है। ऊ का मारी साज। ऊ, अरे ऊ कहत रहा हमरे एसी, फ्रिज, सब कूलर। कहे द्या, भौकाल मारत एकदम। लेकिन हमार काम मन चला देख है, चला। शकल देखे उनका है? शकल तो देखी, कुर्ता, 12:30 बजे तक। पैजामा ना चड्ढा पहन के आवा। आ तू बता, बता है। चला देखिए, चला देखिए। ना, हो सकत बड़वार आदमी चड्ढा पहन के घूमत है, नवा फैशन आए। चला देखा जाए ना। केहू इतना अमीर ना है ना। चला देख यही। चला। यही बात है, चला। चला। चला हो। चला, चला। देखी, चला देखी। अरे सारे कुर्सी ले चल बा। ए दादी, ए दादी, हाँ भाई। बतावा जग्गुआ कहाँ बा? पड़ा है? वही घर में गोड्डा के तो पड़ा है। अरे दादा। गोड़ कहाँ है? कहीं कुछ लोचा है। चला देखी। एक हाथ है वो। चला। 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 पहले बताएं भौकालिया हम। अरे तार मोबाइलवा गिर गया बे। लास्ट कमरा ये है, यही बोला ना, बोला ना। चुप रहा, देखा यही मुँह से। ए, तो सार फ्रिजिया में गोड़वा डाल पहुड़ा हो। एक जैसे कोनो दिक्कत ही नहीं। ए, बोला ना, बोला ना। काहे ससुर एसी है, देखा था जीवन घर है। ये आहो डीसीआ। ए, मार सारे तो। ए जग्गुआ। जग्गू। ये भैया। का हो? बहुत गरमा है यार। झूठ बोलत है, हाँ? कौने बात झूठ बोलिन हो? तू तो कहा यार, हमरे एसी, फ्रिज, कूलर, फ्रिजिया में ससुर गोड़वा डारे, या कूलरवा कहाँ बा, एसिया कहाँ बा? अरे भैया। हाँ। एसी में का होत है? एसी में का होत है? का होत है? अरे एसी में सामान ठंडा होत है। फ्रिज में जोन देखा, देखा। अरे फ्रिज में यार। फ्रिजिया लेटा देते, ओपे लेटा होते, पूरा हम सब आ जाते यार, हम तो। हाँ। फ्रिजिया में जो सामान ठंडा, फ्रिज में ठंडा होत है, हाँ। एसी में मनई ठंडा होत है। आ चूतिया यार। एसी या का ही में ठंडा होता है? हाँ, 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 एसी नहीं आई। अरे सार पगल है। निकाल, चला पहली तो पकड़ के। अरे भैया यार, हे यार। ये का बहुत भौकाली बता रहे हैं यार। कीचड़वा कहाँ लगा है? कीचड़वा कहाँ लगा है? चला। कीचड़वा कहाँ लगा है? भौकालिया ये। यार, तो ये काट लिया हुआ, वो मैं कीचड़ खाओ। देखे यार, अंदर फेंक के आ रहा है उतना। जा, जा, तुमने अपने घर जा यार। जा, पहले देखा। घर में जा। निकाल के आओ पहले। अरे रुको, हाँ, चाचा, ए, ए, चला, पहले कीचड़ देखा, कीचड़, कीचड़ देखा, कीचड़। अरे, बस, बस, बस। आज चला, कीचड़ दिखाओ। कीचड़ देखो। चला। हीरो। राज यार, हम जाब ना है, हम वहीं लागे, बाद में दिखा देबे। अरे, तब भाई, सवाल भाई, जुगाड़ है आज। चल, अरे, भाई, चल, चल। चल। चला। खींचो ये सब, बहुत सब दिखाओ। बहुत गर्मा यार। तोरे तो सब रहा तब वो गरमत है। कहे घरे में ऊपर तो एकदम हाँ। ठंडा हो जाबा। नहीं, कहे जब हमरे खान हो जाया, तब अब तोरे खिया उबे। ऐसे बड़े हमारे घर बा। तू ज्यादा बड़वार तो मैं नहीं, एक ही सार कबार पंखा ही पड़ा है। भले न चले तो का बा। तो हमारे घर जो ना जो ठंडाई मिली हो ना, तू का जनबा? अरे, ओसे बढ़िया फ्रीजर बड़कवा ले होते तो सब जने एक के ऊपर एक जने लेट गा होई। अच्छा, ठीक है, जा सनी भाई यार, जा, मुंह न खराब, जल्दी सोवे, जा। बहुत भौकाल मारे। अब तोहार भौकाल पूरे गांव बताई। अरे, जा अपने घरे, आज के बाद भौकाल ना सुना। जा अपने घरे, सबने भागा यहाँ से, बताई। ठीक है, हाँ, जा। ठीक। जब कमजोर समझा तू हमका। ओ। जा रह जा। की बोला था, का कहा था यार? अब? चला, हाँ। देखी तो, का कहा था? कमजोर समझे, हाँ? इतना भौकाल चला दिखा दे तू। दिखा दे भाई, हमारे कीचड़ हीरो सब है। चल दिखाओ, चल। चल, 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 चल। एमू आ, पहले अंदर आओ, एमू आ, चल, एमू आ, चल। चल, एमू आ, आओ, आओ। हाँ, बड़ाई तो कि हम कीचड़ कहूँ लिखे ना है ना। का लिखा है? ECO। तो अरे एसीओ होइगा। एसीओ? मतलब एसीओ। हाँ, हाँ, एकदम सही पढ़ा, सुनो। तो का है, कीचड़, कीचड़ का है? कीचड़वा कहाँ बा? चलो देखा, देखा, एसीओ, एसीओ है, उहो है। नहीं, एसी भाई, तो कहाँ बा जो ठंडा है? अरे चला ठीक है, तो हमका चल के वो दिखावा। कहाँ दिखाए? कीचड़वा? हीरो, हीरो। Hero, hero. Hero नाही। चला, चला, चला। आवाज देखा यार। कहाँ जाते बे? नाही रहा। अरे गरम का यही में लागत भाई। अच्छा, अच्छा, चला। आवा देखा। देखा? ई का बा? का बा? ई का बा? कीचड़, कीचड़। कीचड़ है? का लिखा है? SUMMERCOOL। का बा? ई समरसेबुल का बा बे? समरसेबुल नहीं भाई, मारा थोड़ी तो समरसेबुल सारे। का हो? कीचड़, कीचड़। अच्छा, अच्छा, ठीक है, छोड़ा कीचड़, कीचड़। देखा? चला, अब बहुत कमजोर समझिया तू हमका। कमजोर समझिया तू। जानता है? ना समझे। सार, जौन हौफा मारता, ठीक है रहा। हाँ। खाली वही एसिया कूलरवा छोड़ के बाकी तो सब हइये आ गए। जानता है? हाँ। एसी से बढ़िया फ्रिज में मजा है। कैसे हो? अरे, जब यार सब्जी ठंडी हो सकत है, तो मनई ना ठंडा हो सकता है? हाँ यार, अब एसी ना लीन जाए, अब कूलर ना है, फ्रिज। चला। वही हल हल सोवा जाए। हम हो जाती है। हेलो दोस्तों, नमस्कार। आपके अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं आपको हमारी वीडियो कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।